अरे हमार मैया हो मैया, ई त ठिकाई का अखिया। रतिया भरे में जादू होई का बहिनी, जादू। अचानक अखिया हमार कैसे ठिकाई का? अबहिन काली करिया करिया भय रहा, आज देखा एकदम उज्जर उज्जर होई का। देखा बहिनी, देखा ध्यान से, केतना नीक देखात बाटे, अब पूरा ठीक होई गा है। ऐसन लागत रहा दादा कब जिंदगी में ठेकाई नहीं, ऐब होई गा बाटे एक ठो। हाँ, बनावटी ऐब होई गा बाटे, लेकिन बहिनी, भगवान का शुक्र है, ऊपर वाले का कृपा से ठीक होई गा हमारे अखिया, ठीक होई गा। चला, अभी बहाने कम से कम खेते तो जाबे, धान तो बैठाइबे। ई ते अखिया के नाते हमरे झिनकुआ के पापा जाए नाई देते रही खेतवा में। हाँ, कहती रही तोर तबियत नाई ठीक है, ते जा ना। अगर नाई जाबा बहिनी खेतवा में अबकी सैतिया, त हमार बुढ़िया जब भतवा खाबे, त ताना मारी, "अरे बैठावे के ना कहा, खाए के दाई देखा कि एक थरिया खात ही।" हम जानी त नहीं है, भले मुँह प्यार से बोला, लेकिन पीठ पीछे मनहू अपनी अलगे काछे रहती हैं। केतना सुंदर लागी था बहिनी, खाली शरीरिया मोट है, बाकी हमारे मुँह देखा केतना नीक बाटे सेपवा, केतना अच्छा बाटे। करिया करिया हमारी आँख ही हमरे मुँह पे एक ठो ऐब देखाती रहा, जे देखत रहा ते कहत रहा, "बहिनी तोहरे अखिया में का होई गए?" अभी नाई का पूछी, अब एतना पूछी बहिनी अखिया ठीक होई गई, ठीक। हाँ, नहीं तो मारी का सबका जवाब देक पड़ती रहा, "अरे यस होई गए, वस होई गए।" अब डायरेक्ट कह नाई सकी थी गँव के मनइवन से कि हमार बुआ हमें मारी ही। कौनो बात ही नहीं, बुआ के माफ कर दिहन, गलतिया तो हमरा ही रहा। दखिनाही, ए दखिनाही, कहाँ बाटे? दखिनाही रे, देख अखिया हमार ठिकाई गा, कहाँ है ते? लागत है बहिनी ही दुनिया धरा चल दिही धान बैठावे। अरे तनिक भर रुकते ना, नहीं लगत है, ना चलतन संघरिया। ए दखिनाही। हाँ, मरे ही बड़ा में नाचे मोर तक थैया थैया। मरे ही बड़ा में नाचे मोर तक थैया थैया। भौरे ने मचाया शोर, खिले दिल की कलियां। बदला मौसम, बदले नजारे, या बदला है नजरिया। मरे ही बड़ा में, मरे ही बड़ा में नाचे मोर तक थैया थैया। भौरे ने मचाया शोर, खिल दिल की कलियां। ये प्यार का सावन आया है, संग प्रीत का मौसम लाया है। ये प्यार का सावन आया है, संग प्रीत का मौसम लाया है। जो दिल में छुपा कर रखा था, वो राज लबों पर आया है। दिल में बसा के, अपना बना के ले चलूं प्रेम नगरिया। हाँ, मरे ही बड़ा में, मरे ही बड़ा में नाचे मोर तक थैया थैया। ले जाए चाहे जिस ओर, संग चलूंगी सैया। मरे ही बड़ा में नाचे मोर तक थैया थैया। भौरे ने मचाया शोर, खिली दिल की कलियां। हे ललकी देख, देख ललकी, तनिक बार देख ध्यान से। देखी था माँ जीजी, तोहर अखिया ठिकाई गा, तब तक गछ भय रही हो। ए जीजी, ऐसा ही तो बरसत तो बहुत बाटे, लेकिन खुला है। चला जीजी, चला, बूढ़ा बनावती बाटी, खाए वाई लिया। का कहे बूढ़ा बनावती बाटी? अरे हाँ, मने खेतों काम नहीं करे जात बाटी तो घर नहीं कर सकती है। अब की बियाह काटे नहीं जाती, कहती चौवा चांगर बाटी घरा, कैसे घरा छोड़ के सब जने चला जावा जा। झिनकुआ के पापा कहाँ बाटे? यही है कि गए, खेते गए? कहाँ बाटे बताओ? ए जीजी, तोहरे झिनकुआ के पापा चाहे यहाँ रहे, चाहे घरा रहे, आ चाहे बाहरवा रहे, चाहे खेतवा में रहे, कहूँ भी रहे, हमार जीजी, तुम्हें खेते नहीं जाक है, बस नहीं जाक है। तोहरे नाते हमरे बोल खाबे, यही के नाते जीजी जाए ना खेते। काल इतना फटकार लगाई ने, इतना फटकार लगाई ने ना कि दूसर क्या होता है तो रोवे लागत वहीं, लेकिन हमरे तनिक दिलक संभारेन और इमोशनल नहीं भयन। काहे फटकारिन है? आवा हमरे सामने, हम बताई थवन है। ए जीजी, बताओ बादी बादी में, अब की ना धान बैठावे जाओ। पानी बरसे रहे, भगवान ऊपर वाले देखत हो, पूरा खेत बैठ गवा है। वो जवन जवन खलवा खेतवा बाटे, जवन बेवा नाई लहत है, बस उही के भर परेशानी है। बेवा बड़ा हैया नहीं है, कैसे बैठी? तो जवन और कुछ बचा बाटे खेतवा, वो कुल बैठ जाई आज। ठीक है जीजी? नाही रे, तोहरे अकेले बैठावत हमें नीक नाई लागत बाटे। हाँ, अकेले, अकेले। ए जीजी, अम्मा का अकेले, का दुखियले। अच्छा, चला हमरे पीछे आवा, चला हम तुहैं नीक का चाह पानी पियाई थी। अच्छा, रुक, रुक, आइत बाटे हम। हाँ, तो के रुके हमार जीजी, आवा। चाह पीबू कि पानी, यह बताई दी। खाना खाए के टाइम बाटे, चाह पानी हम नाई पीबे, जानी? अरे बड़े जने तोहरे चहिया खातिर लइका सबका फटकार लगाए रहे, तो कहन के जाने तू चहिया पिया या तो पनिया पी। अजाई दिया मनास मिठू ऐसे हइये हइये। हाँ, सबके फटकरवे लगावत चलत बाटे, वरना लागत है ना, सब ओलिके घतनी है, सब ओलिके घतनी है। पतोहरानी, पतोहरानी, देखा, पुड़िया दइ दिहा चार ठो, खिरिया है, तरकरिया है, लइ जाए के अपने बुढ़ऊ का दइ दियो, खाई लीहैं। टिफिन उफिन में का दिखात, परेशानी होई बेचारू का। लइ लो, ऊपर से एक ठो ढकिया रख लिया, और मुड़े पर रख लिया। और हाँ, वो डोलचिया जौन बाटे 5 किलो वाला, वहीं भर लियो पानी, आ लइका चली जा ठुमुक, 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 ठुमुक। हमार पतोह, दइ दिया बुढ़ऊ का, खाए पी लिहैं, नाहीं कहिहैं बुढ़िया त हमार ख्याल न रखती बाटी। इतना जब परवाह करतिया भैया का, त काहे न तू चली जाती हो? हाँ, पतोहिया का परेशानी करती बाटी हो। ए भौजी, खाबे त तू हमसे बनवायु है, हाँ? अब आयु है, कहती बाटी तरकारी हम बनाएन, पूड़ी हम बनाएन, खीर हम बनाएन। ए हमार भौजी, दूसरे का जवन क्रेडिट होत है ना, लिए ते बड़ा मनइन का नीक लागत है, जवन श्रेय रहत है कुल अपना लइ लेत हैं अपन। जैसे तू है वैसे तोहरे ढाटी तोहरे बिटिया है, बिटिया। अरे हम कैसन हन, हमार बिटिया कैसन, का है, कवन लेना देना वन्हन से? वन्हरे बेचारी अब की हैं अपने ससुरारी में धान बैठौनी में, कबो रहती नाहीं रही, पता नहीं काहे अब की टीटी है बहिनी। हाँ, तू तो चाहता है अब वो आई जाए, ई पतोहियन का करिया जा खाए। बाबूजी, जब तक हम यहाँ ना, तब तक मुमकिन नाहीं बाटे। आ जाई दियो, तू है तनी भर खाना का बनाई दियो, नावे नाव करती बाटू अपनी। टेंशन ना लियो, खानवा आज तू बनाई, बिहान हम बनाई देब, नहीं साझा हम बनाई देब भाई। लेके जाई दिया, भूख लाग होई तोरे भैया का। ले पतोहिया ले। तो सासु अम्मा ढकिया वाला ही आवत, अब हम जाई ढकिया हेरी हार बहारे, हाँ? मने तू घरा बैठी रहते, तुहन दुइ ठो चार ठो ढकिया बजाई लिया के चाही, बीन उनी का रख दिया के चाही। मूजी के ढकिया कितना होत बाटे मजबूत। आजकल हमन के घरे मूजी के ढकिया बहुत कमे रहि गा बाटे। हाँ, नहीं तब। ए माई, अब आँख होइगा हमरे कमजोरे। अब देखत ही आँखी में हमरे लगावे के परत है दुइ ठो ढक्कन, चश्मा, बैटरी। अब जवन तोहरे लोग समझाओ, चश्मा लगावे के परत है आँखी में। तब तनिक भर जाके फरियात बाटा, खाबा बनाई दीत है, चौवा चांगर देख लीत है, वहीं तोहरे लोगन के शुक्र अदा करे के चाहिए, हमार शुक्र गुजार होए के चाहिए। लेकिन तोहरे लोग अबहिन ढकिया हमसे बिनैबू, कथरी सियैबू, का से का तोहरे लोग करबू दादा? काहे ई कुल कह देबू त तू छोटा होई जाबू? हाँ? अरे छोटी नाहीं होब हमार नंदव, लेकिन इहा कुल करे के एक ठो टाइम होत है, अब हमार टाइम नाहीं रहि गए। अरे 70 प्लस हमार उमर चलत बाटे, 70। एक एक से बूढ़िन का देखे हैं, बैठी रहती हैं लइका, कहूँ मूजी के ढकिया, कहूँ पन्नी के ढकिया, त कहूँ कथरी सियती हैं, गद्दा रजाई सियती हैं। लेकिन तू सासू अम्मा खाली पतोहिया कहाँ ही, कैसन ही, का करत हैं, इही कुल पर तू नजरिया रखे रहती है, हमेशा गड़ाए रहती है। जैसे लागत है तोहार पतोहिया भाग भाग जइहें कहिया तुहाँ छोड़ ओड़ी के, है नहीं तऊ। ले ले, हई ढकिया वाला ले ले और रख ले यहीं पे। और हाँ, पनिया के डोलचिया भुलाए ना। हाँ, मानित है, वहाँ पानी के कमी नाहीं है, लेकिन ऊपर वाला बरसे है, जवन पनिया पियू लायक तो नाहीं है, वैसे बस धनवा बैठी। और हाँ, कलुआ के मारे ना, कलिया मार दिहे रहे, मारे रहे त कलिया रुआवती रहा एक हमरे ला। ई त आए के बताई दिस कि मम्मी मारे रही, रुआवती रुआवती। ई नहीं बताई कि दे रहन हमरो गलतिया रही, ले हम लोटती रही ने। ए सासु अम्मा, ढेर मुँह न चढ़वा, हमार बेटवा हुआ, कैसे राखे के है, हम कुल बूझ लेब, समझ लेब भाई। हमें ना समझावे जरूरी है, तुम्हें ना बताए जरूरी है, हमरे बेटवा के ना मुँह चढ़ावे जरूरी नहीं है। लिया, भड़की गई माई। मने तोहार बेटवा हुए, हुए, लेकिन हमार नतिया तो हुए। हाँ? हम कैसे देख सकी था अपने नतिया के रुआवती रुआवती? अरे, कहिया वो बड़ा हो जाई, समझदार हो जाई, अभिन बच्चा है, तो काहे मारती बाटी? हे सासु अम्मा, हे अम्मा, देखा हम ठिकाई गए अम्मा। अब किए आवा, किए ठिकाई गए दादा? अरे हमार पतोहिया, तो रतिया रात चमत्कार होई गई रे। अरे हमार दादा, अरे हमार दादा, हमें तो लागी हमार पतोहिया अब तक कानी होई गए। अब तो हमें सब यह कहिए, "एक कानी का बुढ़िया, एक कानी का बुढ़िया।" अरे हमार दादा, ई भगवान का शुक्र बाटे लाख ही लाख कि हमरे पतोहिया की अखिया होई गई ठीक। अरे तो बहिनी, हमहू मांगे रहन भगवान जी से बहुत भीख तोहरे लिए कि हमरे पतोहिया के अखिया होई जाए ठीक, काम करब हम कुल जब तक होई जा हमार पतोहिया ठीक। हे बुआ, बुआ देखा तोहरे करामाती रहा, हमार अखिया जौन घैयल किहे रही ना, ठीक होई गई ठीक। अरे त नीक भई ना बहिनी, ठीक होई गए। अब तुहू धान बैठइबू धानी जाई का? हाँ, और नहीं त का बुआ, मने हमार खेती नाई हो, हमार घर द्वार नाई हो, हम नहीं कमवा करब बाटी का अपने देवरानिन से। हमार देवरनिया दादा अकेले अकेले जाए जा खेतवा में धनवा बैठावत हियां, हमार करेजवा कुरछत बाटे, एनहनी का दिया खिदिया। ठीक बाटे, ठीक। त ले मोटकी, हई रख ले मुड़वा पे, आ लइके जा अपने बुढ़वा के दई दिहे। एक मिला पानी लइ ले, एक मिला कौनो पिया वाला कुछ लइ ले, बिस्कुट उस्कुट भेली वाली। ठीक बाटे? का ठीक बाटे अम्मा? तोहरे लोगन के बर्दाश्त नाई भई, सबर नाई भई ना। हमारी मेहरारू जैसे ठिकान वैसे वका धान बैठावे खातिर खेत में भेजा चाहती बाटी। ऐसा ना हम हर हाल में नाई हुआ दिया भाई। तोहरे लोगन कई जवन बाटे मन बड़ाई ना, हम चला नाई देब हमरे घर में। ये बड़की जीजी जाए नाई दिहा बड़े जने तुहैं अब की लागत है खेते। अरे ऐसा कैसे नाई जाए दिहा? मने बैठाई बनाई त खाब का? अन जा नाई हुआ जा खेतवा में त हम खाब का? जाओ तो अपने मरद से लड़ाओ, जाओ, ही अपने भतारे के समझावो कि कब खाबू, कब नहीं खाबू। हम तो जाइत बाटे दादा, बस चार फटकार हमको लगइहैं, कहिहैं तहीं संगरिया रहे, लागत है तहीं हमरे मेहररुआ के चढ़ाए है। ए जीजी, हमरे बारे में कुछ बोलिहैं ना तो उन्हें मना कइ दियो, कहि दियो कि ललकनी तो कहते रही कि ना जायो जीजी खेतवा में, हम ही जिदियानी रहन। ठीक है हमार जीजी, हमें ना फंसायो, नहीं तो जानते नहीं बाटी, बड़े जने गुस्सा बहुत काली का बाटा, उन्हें शांत करे के ना केहू के माई के बस के लाली का ना बाटा। कहाँ जाए के तैयारी बनाई हो मटकाऊ? कहाँ जाए के तैयारी बनाई हो, बताओ तो। खेते जइहाँ धान बैठइहाँ मटकाऊ, जइहाँ लियावा कराए ट्रैक्टरऊ। हाँ, ये नाई जइहाँ ना तो धनवा नाई बैठी खेतवा का। अरे नाई लागी हरियाली खेते में। लहबे न करी बियवा, तू न जाबू तब। या तो गली जाई या तो झुराई जाई। काहे इतना गुस्सा में बाटे हमरे झिनकू के पापा? देखा हमार अँखिया ठीक होइगा, तू तो खुश हुए के चाही ना। हाँ बेटा, अँखिया का ठीक होइगा, त जाए नहीं देते, बैठावे नहीं देते। अब ऐसा भी अँखिया खराब रहा, त कौन कही वो अँखिया से बैठौती धनवा, था गोड़ा से बैठौती। अब त अँखिया ठीक होइगा, अब त जाई दे खेतवा मुआ का। ए अम्मा, हर सलिया वो बैठावती रही धनवा, अब की नहीं बैठाई ना, त कौनो तोहरे खेतवा मा ऐसा नहीं हो कि अनजय नहीं होई। अम्मा हो, जरूरत ही ना बाटे हमरे मेहरारू खेते जाए के अब। वाह, तोहारी बाप हमें ऐसा नहीं कबो रोकिन कि ना जाओ गंगाराम के बिटिया धाने बैठावे खेते में। हाँ, तू ही जाबू तब नहीं धनवा बैठी। देखा बहिनी देखा, पहिले के मर्दवे कैसे रहे, अब के मर्दवे कैसे होइगा हैं। अपने मेहररुआ के लइके कितना प्रोटेक्टिव होइगा हैं या कुल का कुल। हाँ, मेरी मोटकी ब्यूटीफुल कर गई छुल। चल हमरे साथे, चल। तुहैं आज वही कमरा में हम बंद कइ देबे, बाहरे निकरे दियब नाहीं। आज वही कमरा में रहियो, वही खाना पानी अम्मा पठाई दीहैं, बाहरे आयो ना तू। तू मर्द के बात या कि न जोड़ती दादा, मर्द के बतिया ना हवा बराबर समझती बाटी, एक काने से सुनो, दूसरे काने से उड़ाई दियो, ऐसा थोड़ी ना बाटा। हाँ, पति परमेश्वर होत बाटे, परमेश्वर। आ परमेश्वर के बात सुने के चाही। वाह भौजी वाह, तोहारी बेटवा तो अपने मेहरारू बहुत प्यार करत बाटा। आ चुपाई जा भला भाई, यका प्यारी नहीं कहथिन, यका ओवर एक्टिंग कहथिन, ओवर एक्टिंग। हाँ, जब उ सही सलामत बाटी, ठीक ठाक बाटी, त काहे ना खेतन जा सकत है धान बैठावे? एक ठो मजूरे के पैसा बची, एक ठो हूड़े के पैसा बची। हूड़े के पैसा नहीं होता है, हूड़े का मेहनत होत बाटई। केहू आई तोहरे खेतम हूड़ करा, त दूसरो खेतम जाए पड़ी तोहे मेहनत कराई। अरे उहे रे पतोहिया, ए बनवरिया, ए लखवा लफंगवा, ए, काहे ना समझते रे, काहे ना समझते? का हम समझी अम्मा, हम बस अपने मेहरारू के नाई जाए देबे, जाने? बस सबका सीधी बात, जवन बोल दिहन तवन बोल दिहन। अपने मेहरारू के हम नाई जाए देबे, त नाई जाए देबे, कौनो कीमत पे नाई जाए देबे। चल, चलबे नाई ना, त जानी जाया, घिर्राए के लइका जाब मोटकी तोका। चलित बाटे, चलित, कहाँ जाए के बाटे वैसा? कमरा में जाए के बाटे, और कहाँ जाए के बाटे? मोटका आज तू यहाँ हम बंद कइ देब, बंद। नहीं, हम नहीं जाबे, हम नहीं जाबे। हाँ नहीं, तब जब से हमार तबीयत खराब है, हम वहीं रही थे अंदर में। बाहर में मने हवा बयार नीक लागत बाटे मनई के, मने हवा ये बयार ना लिए मनई, हम हवा बयार ले जाइत बाटे। सिवाने में जाबे भले न धान बैठेबे, जाबे हमहू आज सिवाने में। बदरी बाटे इतना नीक का, मने ठंड ठंड हवा चलत बाटे, इतना गर्मी पहिले होती रहा, अब त जाई द खेतवा में, अब त जाई दी। घरहू पेड़ पौधा बाटे, जरूरी नहीं है खेतवा में जाबू तब ठंड ठंड हवा तुहे मिली। चला चुपाई मारी का, नहीं त जानत है घिर्रावत लइका जाब, घिर्रावत। केहू का छेका वाला रही नहीं। देखा झिनकू के पापा, हम मानित बाटे कि तुहे फिकर बाटे हमार, चिंता बाटे हमारी, लेकिन हम लड़िका नाई होई 2 साल 4 साल का। अरे हम मेहरारू हन, हमारा जवान जवानी लड़िका बाटे। मने तू कौन मेर का हमार परवाह करत है? देखे वाले यह कहिहैं कि मर्द देखा मेहरारू कमाए ना करे देते, लागत मेहरारू चढ़ावत या पढ़ावत ही है। हम तुहे काव कहे हैं? काव कहन कि हम ठीक होइ गए तो हम जाबे ना खेतवा? और हम काव कहन, हमें खेतवा जाए दे, भले ना धनवा बैठे बाय। नाई, जरूरत ही नाई बाटे। देखे रहन चटकीली का बुढ़िया नाई चल पावत रही खेतवा में, यही के नाते हम गए हैं झिगुन के मने पतोहिया से कह दिया बाटे, नहीं आई का धान बैठाई दी हमार। कहन चाहे पैसा ले लिहा, चाहे हमरे घरा में की केहू जाए तोहरे धान बैठवाई दी। वो कहिस ठीक है। का कहिया? चटकीली के बुढ़िया के निकारी दिहा? हाँ, और नाई त का, चली नाई पावती रही, तोरे केतना तेज नाई धनवा बैठाई पावती रही। मने सब जनी हो पहुँचत रही, उ पिछवे रह जाते, बूढ़ पुरनिया होइ गई, अम्मा ज्यादा बूढ़ होइ गई। अब ओका का जरूरत बाटे खेते में जाके धान बैठावे का? आराम से आराम करे के चाही। अरे वो ठीक है, लेकिन हम त जाई द खेतवा में, हम जाबी नाई तोहरे कहे। केतना तू ही, हम जाबी नाई जाने। जइहाँ तहार दादा, तहारी माई, तू कैसा न जाबू मटकाऊ? हैं? अपने मनी के बाटू, मरद होई तोहारी, हमारे बात तुहे हर हाल में माने के परी, त माने के परी। नहीं, हम नाई मानब, कौनो कीमत पर नाई मानब। जा जीजी जा, जब कहत हैं बड़े जने नाई जाके बाटे खेत में, त कौन जरूरी है तुम्हें खेत में जाई का? काहे न जरूरत है माई, काहे न जरूरत बाटे? हाँ, खेत में जाई त तू ही सोचाओ, एक ठो हूड़ पुरई, या तो एक ठो मजूर के कमी पूरा करी, मने उ जाई खेतवा में धनवा बैठाई, तोर लगन त फास बैठावत है मोटकी। अरे चौड़ा चौड़ा पाटा लेके भागत है पिछवा का, ओकर शरीरिया मोट है, मोट समझ का हुआ ना, कम ही ना समझे। ए अम्मा, ऐसा कैसा जाई? तोहरे मनी कही कि अपने मनी कही? जवन होई तवन हमरे मन से होई, तोहर लगन के मन से होई वही नहीं कुछ। और हाँ, अगर मोटका फिर से कहियो कि जाबे खेत, तो जान जाब घिर्रावत लइके जाबे घर में। कटि जाई तोहरे बुबुन उबुन, फूटि जाई थुथुन उथुन। हाँ, नहीं तो अबहिन आँख ठिकाने बाटे ना, अब की मुँहा भर छोलाई जाई, होई जाई पंचरी।